फेंका मैंने बॉल। ये लगा छक्का। ये लिया कैच। ओ, पिंकी आउट हो गई, पिंकी आउट हो गई, पिंकी आउट हो गई। धत तेरी की, मैं तो आउट हो गई। अब तो बैटिंग चिंटू करेगा, चिंटू। देखते हैं चिंटू कितना रन बनाता है, ये मैच जीतता है या नहीं। ये फेंका मैंने बॉल। ये लगा चौका। का रे पिंकिया, तोका हम कहाँ भेजे रहेन? तैं मैच खेलत है लड़कवन के बीचवा मा, तोरे शर्म नाहीं लागत है? तोहे हम कहे रहेन कि जाओ जल्दी से हमें खैती आस्की लइके आओ, तू आई हो हियाँ मैच खेलत ही, हरामजादा नहीं के। चलो, तोरे मैच कुटवाई थे तुहे हम। अरे दादी, सॉरी, सॉरी, चली गवा, चली गवा। नहीं खेलब, नहीं खेलब। अम्मा से ना कहियो, अम्मा से ना कहियो। ए चटकिलिया, चटकिलिया, ये देख, देख ये तोर माई का करत रही। अरे मैच खेलत रही लड़कन के बीच मा, क्रिकेट खेले के शौक चढ़ा बाटे। बताओ, एमे क्रिकेट खेले के चाही कि घर के काम संभारे के चाही? ले आओ, दुइ चार हाथ लगाए तो बस सही होइ जाए अब्बे। तोसे कहे रहन ना दादी कि अम्मा से ना बताओ, लेकिन तू मानी नहीं ना। अम्मा से बताई दिहू ना, अब तू हमसे कोनो काम कहो तब सुनब तहार काम। हरामजादा नहीं के, इतनी बड़ी होई के तू मैच खेलती है। घर के काम करे कहि दियो तब तो बड़े जल्दी भाग लेत हियो। घर के एक काम नहीं करती हूँ, अब मैच खेला सलाह है। आ तुहे आज घर में बंद करके मारी हूँ। सॉरी अम्मा, सॉरी, अब नहीं जाब। अब घर के कुल काम हम करब, हम नहीं जाब, ना मारो अम्मा, छोड़ दियो। आज तो छोड़ दिया भाई, आइंदा ऐसन गलती किहू ना, तब घर में बंद कई के और बरवा तहार उखाड़ उखाड़ मारब, हम जाने रहियो। का बूढ़ा, का है? काहे ना गुस्सा में है? अरे कुछ नहीं पतोहा, अरे जौन पिंकिया नहीं भूज ढारे है, कछुआई ढारे है एकदम से। राम जाने कहित बा, इतनी बड़ी होई गई, चूल्हा चौका नाई सीखती, जाती कुल लड़किन के बीच में बैट बॉल खेलत ही। अब बताओ, इन्हें बैट बॉल खेले के चाही कि इन्हें काम करे के चाही घर के? बड़ी हुई है, बियाह शादी करे के रही, तो का लेके जइहें? इहे गुना लेके जइहें, बैट बॉल खेल लिहे, बस होई जाई। अरे अम्मा, भाई लड़िका है वो बेचारी, खेलत ही तो खेल लिया दिया करो, गुस्सा आवा ना करो। आ का पतोहा, तू हमरे नतनी चढ़ावत ही, हाँ, ई नाई समझाई तो और चढ़ावत ही। जाओ, जाओ, जहाँ जाती जाओ अपने काम में। ए अम्मा, लागत है तू भुलाई गई है कि तू कहाँ खड़ी हो। खड़ी तो तू हमरे दुआरा पे हऊ, अब भगावती हो हमें। तुहे जाए चाहिए अपने घरे कि हम अपने घरे जाई? तो अपन बिटिया नतनी लियो और जाओ अपने घरे, हमें ना भगाओ, हम अपने दुआरे खड़ी है, ठीक बा? केहू मुड़े पे नाई। चलो पिंकिया, आज के बाद एकरे दुआरे देखाए न पड़े। देखियो भैया बहिनी लोग, हमरे दुआरे खड़ी हुई के हमही के भगावत ही। अरे जाति के लड़िका हुए, सबके लड़की खेलत घूमत है, कहूँ या नहीं के ठू। अरे आज इनसे चाप चढ़ाए हैं कि बिटिया हुए तो घर के काम संभारे। अरे घर के काम तो जिंदगी भर करे के है, दुइ चार दिन खेल टहर ली तो का हो जाए। अरे जीजी, दौड़त दौड़त हाँफि गए ना हम एकदम से। अरे चलो गौवा मैया बहिनी, बड़ा नीक नीक साड़ी बेचे आया है, चलो खरीद लिया जाए जीजी। एक साड़ी तू ले ली, एक साड़ी हम ले ली, और तू चलबू तो तनिका दमवा अमवा बढ़िया से तुरवाई देबू। भतार काटो नहीं के, अरे हम तो चौंक गए कि इतना दौड़त हाफा डाफत कहाँ जाती हो। मने यही मेर हाफा डाफा जात है कि मनई डेराई जाए। अरे सड़िए तो खरीदे आ है, बेचे आ है कि कुछ हुए, तो डेरवाई दिहु दादा। अरे जीजी, हम सोचन कि अवसर ना हुए कि हम तुम्हें बुलावे आए ना और हर चला जाए, यही मारा जल्दी जल्दी आए ना। चलो जीजी, चलो ना, चला जाई। चली थई, चली थई, पैसा तो निकाल ली। अरे बड़की जीजी, जीजी हो, राम जाने बड़ा गजब होइगा, गजब होइगा। अब का होइगा दादा, अबहीं तक एक जनी साड़ी खरीदी, हाफत ढाफत आए रही, अब तुहे का होइगा, तू काहे इतना सीरियस में बाटू? अरे जीजी, अब का बताई, कहे लायक नाई है जीजी। राम जाने बड़ा गजब होइगा जीजी। तोहरे बूढ़े के एक्सीडेंट होइगा जीजी। दौड़ो जीजी, बहुत बुरा एक्सीडेंट भवा है जीजी। अरे हम का बताई जीजी, अरे आवत रहे गनुआ में की, अरे वही बताई ना घनुआ काका, घनु का कहती ने, अरे भुलाई जाई तो बनौआ। अरे घियनु के का ना है, हाँ वनही, वनही बलाई नहीं कहीं नहीं, तुनके बूढ़े एक्सीडेंट होइगा, जाओ जल्दी से कहि के आओ, गाड़ी वाड़ी बनाओ, लेके चलो जीजी। हाय रे दादा, अब का हुई? हाय रे दादा, अब का करी हम दादा, कैसे एक्सीडेंट होइगे? मने पैदरे जात रही, मन के कैसे एक्सीडेंट होइगे रे दखिनाही? अरे जीजी, हम नाई जानी, हमसे यह तना बताई नहीं कि जाओ मोटकस कह दियो कि उनका बूढ़ा चोटाई गई है। हम भागी दौरी आए हैं जीजी, चलो अब तू कौनो मेर केहू गाड़ी फोन करो, केहू गाड़ी बने, चलो लेके हॉस्पिटल में, होई पता लागी कैसे चोटानी है। हाँ हो बड़की जीजी, अब देर ना करो, जल्दी करो, जल्दी चलो। अरे चलो, हम अपने भैया से कही तो गड़िया लेके आवत है, चलो। हाय रे मोरी मैया, गजब होई गई दादा। 1 रुपया घर में नाई है, 100 रुपया धरे रहन, 100 रुपया में का हुई रे दादा? कैसे हम एक्सीडेंट होई गए, कैसे हम दवाइया कराई अपने बूढ़ा का? हाय रे मैया, जिनको बप्पा नाई 1 रुपया धरे है। गजब करो भगवान, गजब किहो तू, हमरे बूढ़ा चोटवाई के गजब किहो तू। हद होई गए, अब चली खेत बारी बेची, अब का करी, 1 रुपयो तो नाई है हमरे लगा। अरे जीजी चलो, कुल व्यवस्था हो जाई, रोओ ना, चलो जैसे तैसे होबे करी।